भैंस के तबेला कि केकर सरवा को बीचवा में ये डाँड़ बना दे हैं। चलो जल्दी जल्दी आवा। हथवा छोड़ा यार, हाथ फोड़न जात है। और देखा गिर गया तो हरा शर्टवा फाड़ के देखा। अरे तो घूमा बात ना लौके यार, देखा या पूरे शर्ट फाड़ गया। तू शर्टवा फाटे दो, चाहे हमार जो भी हो जाए, पता चला अभी छोड़ दे तुमको यहीं से स्टेशन, फिर भाग जाओगी तब। चलो तुम, हमको पढ़ाना नहीं है। अरे यार, हथवा छोड़ दे पहले, पहले वो सुना। अच्छा बताओ, जब एक मेहरारू गलत निकल जाए, कुल मेहरारू थोड़ा गलत निकल जाएगी। ओकर बाद गए रहे पढ़ाई हो, पढ़ लिख के डीएम बन गए होई, मस्त पैसा कमान होई, तू सब भेजे होई। वही तो हम नहीं चाहते, अब एसडीएम नहीं बनना है तुमको। हम चलेंगे, अब वहीं तुमको लेके चलेंगे, कल ही हम लाएंगे एक भैंसिया, ठीक ना? वो भैंसिया को तुम खिलाना पिलाना, हमारी मैया खाना बनाते बनाते देखो एकदम काला हो गया, हाथ तो उसका एकदम वो हो गया है। तुम चलोगी, अब खाना बनाओगी, गोबर उठाओगी और हमारी भैंसिया को देखोगी, हमारे माई वाई को देखोगी और तुमको नहीं करना है पढ़ाई, अब नहीं करना है। चलो, चलो, आओ, चलो। भैंसी गोरू हम ना काम आओ, तुम पहले चलो, घर में बता रहे हैं, चलो। भैया रे, आज 70 रुपये की व्यवस्था तय कर यार, कैसो पी जा यार, बहुत लत लागो। अभियान तो कैसो कैसो हो जरा मांगे जोशी से, आज कैसो व्यवस्था कराया, 70 वाली बिना पिए मजा ना आया जाए ना। भैया, बड़ी गर्मी में कहाँ जुगाड़ करी, कतो सरो पैसे मारे। ना गर्मी लागे, ना बरसात दिखाए, ना ठंडी लागे। जब तक 70 वाली लगी रहे ना, तब तक कुछ ना, राजा है हम तू राजू 70 वाली पी के जाना। आज चला कैसो कैसो व्यवस्था कई जाए। अरे का रविवा? अरे प्रदीप भैया, भौजी के नैहरे से लिया के चलावत है का खिसिया भौजी? नहीं यार, भेजे थे इसको हम इलाहाबाद पढ़ने के लिए ना, तो गए थे हम, देखो तुमको हम बता दें। लिया चला, पढ़ना है। अरे यार, काहे पढ़ने थे? काहे ना पढ़े थे भाई? मस्त कम, मतलब, इथुआ बनी हो, तो ओकर पैसे कमान हो, ढेर तू भेजे हो। नहीं, नहीं, अब एसडीएम नहीं बनाना, तुमको पता है, एसडीएम कल को बन जाएगी ना, तो क्या करना होगा? हम तो पहले देखो, हम चाय बनाते थे ना, हाँ। चाय बना के इसको पैसा भेज रहे थे पढ़ने के लिए। हाँ। तुम तो जानते ही हो हमारा चाय रमदियालगंज में चाय का दुकान है। डेली पिए आई थे। हाँ, तो वही हम तो वही पढ़ ले हो तो तोके चाहिए ना बनावे को ना बेचे को। अरे रहने दो, हम चाय बना लेंगे भाई, तुमको पता है। हाँ। ये ना, अब वो, अरे यार, क्या नाम वो है उसका, वो हम इसको एसडीएम बना देंगे ना, पता चली कल को हमको छोड़ के दूसरे के साथ पट जाएगी, चली जाएगी तो हमारा क्या होगा? तो तलाक दे देगी। हाँ, तलाक हमको दे देगी। सब एक जैसा होता है। तो हम नहीं जानते सबका, हम अपना जानते हैं। तुम्हारा कौन गारंटी? हम चाय बना रहे हैं, कल तुम चली जाओगी तो हम कैसे रड़ुआ रहेंगे? थोड़ी ना। लेकिन यार भौजी बहुत सीधी सादी है ना भौजी। और पति कही थे। शुरू में भाई ना सब सीधी सादी रहती है, उसके बाद जब इनको एसडीएम बना देंगे हम ना, तो क्या करेंगी, दूसरों के साथ आराम से भाग जाएंगी। इसके लिए हम गए तुरंत, देखो चप्पल जूता भी नहीं पहने ना, नहाए धोए गए, तुरंत पहली स्टेशन से गए, मतलब पहली ट्रेन से गए और तुरंत इनको लिवा के जा रहे हैं घर। भैया यार, प्रदीप भैया, तोहार ज्यादा जाए ना यार, थूक देते यार, बतिया रहे थे। अरे यार, छोड़ो, हम जा रहे हैं, चल तुम चल। अरे, लेकिन यार प्रदीप भैया, एक ठो हमहू बात कहूँ ये रहे। का? इलाहाबाद तो हमहू अपने मेहरारू के भेजे ही, ओका का कहते थे, अब ब्यूटी पार्लर सिखावत तो है। पढ़ाई भी तो भेजे, हाँ, पढ़ाई भी तो नहीं, भेजे, ब्यूटी पार्लर सिखावत है। जो भी सिखावत क्या बोल रहे हो तुम? सही में? इनके चक्कर में पड़ा यार। अरे भाई, अभी ट्रेनों को कुरिया है, स्टेशनों खड़ी होगी, तुरंत जाओ और अपने मेहरिया के लेके आ जाओ, नहीं तो अभी तुमको दूसरे से पट जाएगी, अभी तुम्हारा सदिया भी नहीं हुआ है। ओ, सही बात कहा था भैया, भियान हमरे गाड़ी पे लात मार चली जाए। चली जाएगी, जरूर चली जाएगी। नहीं पड़ा यार। हे भैया, तू हमरे बाबू कह दिया कि कब आटे इलाहाबाद भियान आए, हम जाते भैया, सुना, तू 70 वाली, 70 वाली पीबे? भैया, आज 70 वाली छोड़ो, लेकिन एक बात सुनो, स्टेशन अब लेकिन यार इतनी टाइम की खड़ी नहीं होगी। तुम एक काम करो ना, बस स्टैंड और चले जाओ और वहाँ से बसिया पकड़ो और तुरंत चले जाओ। बसिया मिल जाए भैया? हाँ, तुरंत मिलेगी बस, तुरंत मिलेगी, तुम तुरंत जाओ, हमें क्या जाए? तू एक काम कर भैया, पान थूक दे, हम जाते हैं, हाँ? हमरे घरे बता दिए बाबू के। अरे, हम बता देंगे। कह दिया, माइक कह दिया, ये भैया। हाँ, हाँ, चलो। अब ना कुछ बने दिया, जे मतलब भेजे हउआ, उहू ना कुछ बने देता। तुम का सोच रहे, तुम हमको छोड़ के चली जाओगी इसके लिए, अब तुमको लिए भैंस हम रखेंगे। तुम क्या कर रहे हो? चला, हम और चली। हाँ, चल, लेकिन तुम्हारी सदिये नहीं होगी। अरे यार, बउरहा, यहाँ का हमार बियाह हो, इतना नान भर के लड़की। तब जाओ तुम घर, चलो, हाँ, चलो। नहीं। लेकिन एक बात यार, प्रदीप भैया तो बहकावे में आइ, ये पता लगा वहाँ जाए तुम्हें बिगड़े लागे, हम उससे पहले फोन के पूछ ले। हाँ। नाहीं तो वहाँ जाए के बाद लागे हमका डांटे, अब वहाँ बेइज्जती हो जाए। पहले पूछ ले हम, हमका छोड़ जाए कि ना जाए। घंटी जात। हेलो बेबो, ई बतावा, कबो हमें छोड़ के न जाबू? नहीं। कबो न छोड़ जाबू तू? हाँ, पता लाग भियान कुछ बन वन जाबू, हमें छोड़ चली जाबू ना? अच्छा, अच्छा, तू अपन काम कइ ले, अपन काम कइ ले। I love you. ना जाए, अब हम जात ही घरे। आज जाके प्रदीप बताइत है। ए ससुर हमका भड़का दे, अब हम ट्रेन पकड़ के, बस पकड़ के हम चला गए तो उसी मिले। जात ही उसी बताइत है। का रे माई, ई कुल सरसैया बहुत नीक बा, देख ना, बड़ा बड़ा सरसों, ई आजे पेरे? हाँ, आजे पेरे, बड़ा बड़ा बोए रहे, बड़ा बड़ा ना होए। अरे, इदा पानी ना, बड़का जौन खेत है, कुल बोई थारी की, और गेहूं तक चुन बोआई। वो इधर करे को है बा। ए, तो यार, करबे कर माई। खींचत खींचत रास्ता भर ले आए के। ए माई, ये तोर पतोहिया लिया का गए हम? भैया, देखा, भैया, सामने मुँह तो देखा, बहुत ना मुँह तो पता है, ई ना तो कही थे। कैसन लिया का गए? माई देख, एक है ना, पढ़ाई भेजे रहे, लेकिन अब पढ़ाई ना हो। अब तोहरे साथे हाथ बटाए, ओकरे बाद भैंस गोरू करे, भैंस एक लिया देते, भैंस गोरू करे तोहरे साथे, और ई अब पढ़े ना। अरे, केतना पढ़े से जवन की पूरा ना बा, तबे तू लिया चला। एक मिला घर और कमवा करते ना, कहे के लिए चला तू। उहे हमहू बतिये कहा थी। अरे तू ना समझत है भैया, जानता? अरे यार प्रदीप भैया, तू तो चूतिया का। मेहरारू के लगे अपने फोन लगाए, वो कहत बाटे, "बाबू एकदम पागल ओगल है का? हमका डांट के हम बेइज्जती करवाए, हमका ओकर लगे फोन लगवाए के।" हम कहे पहले फोनवा के पूछ ले कि कहो हमका छोड़ के आओ, कहत बा पागल ओगल है का? तू राजू एकदम हम चलाए ला उठ के, ना तब हम फालतू कहे कि इनका बात जी नहीं। अरे यार, गए ना तू नहीं? ना, अपने मेहरारू से हम फोन के बतियाने हैं। तब बतियाना, जब कल के बड़ी आदमी बन जा, हमें का करे, हम तो अपन लिया दे। अगर एक मेहरारू गलत हो जाए, तो मेहरारू गलत ना कही जाए। तू ना समझत हो माई, पढ़ाई लिखाई देब ना, कल दूसरे से जाए, बियाह हुआ कल चली जाए, तो हम का करब? अरे यार, अगर एक गलत हो गया, सब गलत ना होत। कैसन तोहार गलतफहमी बाटे। कौन है भैया? तोहार गलतफहमी, जौन पढ़ल लिखे एकदम मस्त जज कलेक्टर हो जाते तो आप पैसा भेजो होती है बड़का बड़का, एकदम घर बन गए होते, कमाए के नहीं। एक चीज, ए प्रदीप भैया। ए भैया, हमें मिठाई खियाई दे, काहे से कि भौजी पढ़ के आई। एक चीज सोचा। राजू, कम से कम नाम पढ़ के ना आई गन, पढ़ाए ना लिया का है, नहीं यार, पढ़ाई ना, तू सब का समझा? भैया, एक बात सोचा ध्यान से। हाँ। अगर भियान के भौजी एसडीएम बन जाई, इनकी आगे पीछे पुलिस की गाड़ी रहे, उनमें तोहऊ बैठबा, और ठाठ जौनी की जाबा, जौनी दुकाने पे रुक जाबा, भाई, तोहे लपस लाग जाई, भैया, पति भैया, ला, ला, ला। नहीं भैया, ऐसा नहीं ना सकत, हम का रहब, रहिए तो ये जवन रहिए ना, हम तो वही क्या बेचे अरे यार, तोहे फुल प्रोटेक्शन मिले इनका साथी होए के नाते। ई रात फटा मटा कपड़ा पहने नहीं, ई आवत रहे, गिर गए, फाट गई। जा तो सुना भैया हमार बात, तू सब भाई रह गए, तू सब अपन मेहरारू देखा हमार जी। यार घूमा, यार घूमा, यार घूमा हल्का से। राजू फटा चितरा पहिने, भौजी तोहे देवाई देती बढ़िया बढ़िया। अरे यार, हाँ, यार। तू यार गजब हमार से तो तनी सिया न देत हम, तू राजू बौरहा है का? अरे यार, तोहार मेहरारू एसडीएम बने वाली का करबा? नहीं, यार, तू का करबा? हटा राजू, एसडीएम कहाँ पढ़ाई देहन? ले चला पहुँचा दे, मैं चला। नहीं, यार, सुना नहीं। ए माई, देख, हम एसडीएम मेहरारू न चाहे, कल छोड़ के चली जाए, तो हम, सुना, जौन तू कहत है, पहचान बन जाए। मालूम है, जब अगर कतौ गाड़ी जाम ना, एसडीएम के है भैया, ए है, हम का है, चाय बेचे वाला। का कहिए सब, हमार वहाँ भाव ही न मिले, बड़े बड़े के यहाँ जाइए, तू है इनकर बैठा उठा रहे, हमार कहाँ रहा, हम तो बाहरे खड़ा रहा। अब बोल लिया। भैया ना, हमार बोल लिया, सुना, पहले सुना। हाँ। जवन शुरू शुरू से पैसवा देहे इतना, हाँ। अब तो बेकार हो गया। ए माई, अब का करी, चाय बेच के तोर हम कह देब, अब जवन होई के होई के जाए दे, लेकिन हम पढ़ाई में नहीं। तू सब जा घरे। जहाँ जाबा तू। पूरा कह दे। इनको पैसे दे दे, तू काम खत्म कर दे, जा दे, ये पढ़ावा। अरे भैया, तू ना से, अब पहले तो सुना। जाओ, तू पढ़ा जा। तू जहाँ भी जाबा, सब कहीं एसडीएम के पति जात। हाँ, ये बात ये जौने दुकान पर रुक जाबा, एसडीएम पति आइ गए। हाँ। जेकरे किए जाबा, एसडीएम पति आइ गए। और जानता कहीं, नमस्ते भैया। भैया। हम कैसे ना करी यार, पहले बता सुने। भैया, कहीं हम कहा तो है ना। जब ये देखा, भौजी मोट मोट गड्डी गड्डी पैसवा लाके देही। अबे तू पढ़ाई दा गड्डी गड्डी लगाया, अब भौजी एसडीएम बन जाई, तब तो हम मोट मोट गड्डी गड्डी पैसा लेंगे। ए भैया, तू सब हमें बहकावा नहीं प्रदीप भैया, तू सोचा, एक दाय सोचा, एक दाय सोचा, के आई? अच्छा, जैसे अच्छा, ये बता, छोड़ा। ए भैया, बतावई, इनकर मेहरारू तो पढ़े रही, ये नहु के का कहते हैं, बीए। बीए पास करब, तू काहे ना पढ़ा? ओके हम डिग्रिया ना करा, का करी, वो खेत करवा दी, का करी तब हम? हाँ, तो काहे तू पढ़ाई दे होता? अरे प्रदीप भैया, पहली दुल्हन रही, ताइन घरे में का गई, माई खात होत बटाई ना। नहीं, तू है, ना करिए भैया। हमार बात सुना। हाँ। ये का सब जने का करत हैं? गोबर उठाई। गोबरे सब जने उठाई ही। हाँ भैया, हमरे के। ए माई, तोरे साथे ई हाथ बढ़ाए, जाए दे, पढ़ाई उढ़ाई जाए, जानी, हम जौन चाय बेच के कमात हई और ये सेंटरिंग में कमात हन, उहे कमाई रहे, ना पढ़ाई उढ़ाई ना है। चला तू दबे। चला, हम पहुँचाए का, हम चल जाब अकेले। देखू, कैसे ये कहत है, अकेले जाए कहत माई देख ले तोहरे सामने। अब सोचा था ओकर माथा ना काम करत है, सोचा था कि हम शुरू से इतना पढ़ के अधूरा में छोड़ का करब। तहु माई एकरी ओर इस बतिया उठे ने कल के तू जा पढ़ा, तू जा पढ़ा, जा, जा। ए! ए, जा, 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 जा। तू जा, अरे यार, साइड निकाल, तू साइड जा। अरे यार, तू निकाल जा, बस। तू हूँ यार, हमार मेहरारू जा, तू ही रोका है। ए, रुक हमार पहले, रुक। हेलो भैया लोग, नमस्कार, प्रणाम। हम प्रदीप निषाद पीके, भैया हमार कॉमेडी चैनल जनते हैं, प्रदीप निषाद पीके, जौने देखत है भैया, ई खाली जानत है, आप सबके मनोरंजन खातिर बनाए रहे। और भैया एमा ई ना हो, सब जने अपने मेहरारू के पढ़ाए और जहाँ तक पढ़ाए वहाँ तक पढ़ाए, एसडीएम नाहीं, उ सरकारो बनाई दी है चारे के। उ तो एकाध मेहरारू होत हिन भैया लोग, उ तो सबके घरे में होत हिन, खराब हो जाती है। हाँ, हो जाती है। तो भैया सब ना होती, सब जन जितना पढ़ाए बेचारी उतना पढ़ाए और जौन बने उ बनाए, ठीक ना भैया? अब यहीं पर अगर वीडियो अच्छा लगा हो, चैनल सब्सक्राइब और वीडियो को लाइक जरूर करत जाए। आप सब अपना प्यार और आशीर्वाद जरूर बनाए रहे, ठीक ना?